गोदी में उठाएन रहा, तो गदहा लागत रहा। और आज जब फांसी पे लटके वाले हन, तो सलमान खान लागे था। अरे, तुमने कारनामा ही ऐसा किया कि सारी दुनिया में तुम्हारा नाम हो गया। अब सोचो, अगर मैं तुमसे शादी कर लूंगी तो मेरा भी कितना नाम हो जाएगा, है ना? अरे, नाम वाम कुछ ना होई, बियाह होते रांड हो जइहो, रांड। रांड? What? रांड मतलब विधवा हो जइहो। अरे, वही तो मैं होना चाहती हूँ। तो हम सुना है कि आप जौन है वीडियो उडियो बनावे काम शुरू कर दियो है। हाँ भैया, बनावे शुरू कर दिन है, लेकिन कोई देखत कहाँ है। यूट्यूब पर चैनलवा चलता है? हाँ, यूट्यूब पर है। हाँ। तो काहे वीडियोवा ज्यादा कोई देखत नहीं है का? ज्यादा कोई नहीं देखत है, अब जमाना बदल गया है भैया ना। हाँ। अपने घर के भोजन आदमी के नहीं नीक लागत है। हाँ, हाँ, सही। अपने घरे अच्छा अच्छा भोजन बना होइल पर खइहे ना, दूसरे के यहाँ पतरी चाटा जरूर जइहे। हाँ। आपन मेहरारू कतरो नीक होई, ओकरे ऊपर ध्यान न देहैं, दूसरे के मेहरारू कहे, "अरे, बड़ा नीक मेहरारू जाती हो।" हाँ, ये तो ठीक बात बताए। कोई कहता है, "अरे, बड़ा नीक, बड़ा बढ़िया माल है भैया ये।" हाँ। ई सब जमाना आइ गा है भैया। हाँ। तो हियाँ तक यही मेर के बदल गा है भैया कि अगर अपने हियाँ के लोग अगर लैट्रिन करे जात हैं, हाँ, तो भोजपुरी के, हाँ। उधर से अइहैं, हाथ धोइहैं, कुल्ला करिहैं तो भोजपुरी के, हाँ। मंजन करिहैं तो भोजपुरी के, हाँ। नहाइहैं तो भोजपुरी के, हाँ। चाय पीहैं तो भोजपुरी के, हाँ। बीड़ी पीहैं तो भोजपुरी के, सिगरेट पीहैं तो भोजपुरी के, पान खइहैं तो भोजपुरी के, खाना खइहैं तो भोजपुरी के, हाँ, हाँ। बात करिहैं तो भोजपुरी के। हाँ, हाँ, ये तो है भैया, कोई अपन अवधी भाषा अपनी, जबकि हियाँ के मातृभाषा है, लेकिन कोई समझत नहीं है ओका। कोई समझत नहीं है ना, हाँ। मतलब अपना जाना चाहत हैं और ना दूसरे का जाने दीन चाहत हैं। जाने दीन चाहत हैं। लगभग 60% लोग, हाँ, भोजपुरी के दीवाने होइ गए हैं। हाँ। हाँ। या जौन मेर गाना है कि अपने लड़कन बच्चन सामने, अपने महतारी बाप के सामने नहीं सुन सकत हो। लेकिन सुनत हैं। सुनत हैं। हाँ। तो ये सब सिस्टम है भैया, यही सनी लोग, हाँ, नहीं पसंद करते हैं और का कीन जाए। यही संस्कार का कोई तवज्जो नहीं करते हैं कोनो बात के, कि हियाँ तो एक स्वयं भगवान के नगरी रही। नगरी रही, तो ये नगरी के इहन, ये मातृभाषा के इहन आगे बढ़ावे के चाहिए लोगन के इहन। हाँ। लेकिन बढ़ावे का वो अपने नहीं देखा चाहत हैं। नहीं देखा चाहत हैं, सही बात है भैया। जब अपना देखिहैं तब तो हम, जैसे जब आप देखिहो, हाँ, तब तो दूसरे का देखिहो। तब्बे। जब हमहिन नाई देखित है, तो दूसरे का का देखइबे? कुछ अगर आपके दिल के अंदर बैठा होए, तो आप लोग हमरे वीडियो का सपोर्ट करो और अपने यार दोस्तन में शेयर करो, और यही प्रकार से वीडियो नई नई देखे खातिर भैया हमरे चैनल का सब्सक्राइब करो। और भैया कमेंट करके हमें सबका जरूर बताओ कि हमार वीडियो आपका कैसी लागत ही, ठीक लागत ही, बेकार लागत ही। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।